बाकी लड़का के कही जाए कि ऐसे जिन करा, अपन नीयत सही करा, अपन हेई सही करा, अपन फलाना ढिमकाना सही करा। अरे तेरी माँ तो जब खोल खोल के देखबू त केकर नीयत न खराब होए, हाँ? अश्लीलता, भइया, वैसे त अश्लीलता के कौनो परिभाषा बा नाई अपने देश में। जे जैसे निर्धारित करत वैसे निर्धारित होता, लेकिन अपने देश, अपने समाज में अश्लीलता के एक लिमिट तक पर्दा में रखा गा बा। मतलब समझत है, जैसे कि भइया इतना से ज़्यादा, इतना जाई, इतना देखाई, त ई अश्लीलता बा। अब भइया बात पे, मुद्दे पे आवत है ई कि भइया रील्स और तमाम सोशल साइट पर लड़कियां हिट होए बिना भइया एकदम हई जंघिया, हई अपन एकदम चोलिया, और यहाँ तक भइया आजकल अब देखे ट्रेंड चला बा कि अपने बॉयफ्रेंड या अपने पति के साथ में लड़कियां चुम्मा, डायरेक्ट लिप लॉक कई के वीडियो सोशल मीडिया पे डालत हईन। उनसे हम कहे चाहत हई, कहे रहे तोरी माँ के, अगर तै कल के थोड़ा बहुत हिट भी होई जाबे, थोड़ा पॉपुलर भी होई जाबे, तोके 10-20 लाख रुपयो मिल जाए, कौनो बात नाई ने। लेकिन तेरी माँ तोरे वीडियो के चक्कर में आवे वाली नस्ल, आवे वाली पीढ़ी पूरा का पूरा बर्बाद होई जाता। हाँ, बहुत होए त 10 लाख, 20 लाख रुपया कमाए लेबे, बंगला, गाड़ी सब खरीद लेबे। अरे तेरी माँ तो जब ऊपरा जाबे तब का जवाब देबे कि हम अपने पीढ़ी के ऐसे ही कुल सिखाए के देखाए के आई हई? हाँ, तोर माई बाप तोके इतना इज्जत के साथ पालेन, तोके इतना समाज में कैसे रहना बा, बैठना बा, सब सिखाएन। और तै तेरी माँ तो बस चोली और है घघरा लहंगा उठाए उठाए के, हाँ? अरे लड़कियन तो लड़कियन छोड़े, आई भौजाइये और आंटिये करी माँ तो बड़की सुपरस्टार के झाट होई गई हईन, हाँ? कम से कम सोचे के चाहे, मान ला लड़की हईन, चला ठीक बा, लेकिन तेरी माँ तो भौजाइये वो आंटियन के ना समझ में आवता कि करे हम दू दू लड़किया, तीन तीन लड़किया का महतारी होई के, हाई ऐसे ऐसे चोली देखावत है, ऐसे ऐसे लहंगा उठाए के देखावत है, हाँ? के ना समझ में आवत, अकल बुद्धि ना आवत कि हम ई का करत है, हमार आवे वाली पीढ़ी, हमार लड़किया बच्चा का कहीं, हमार घर बा, समाज बा, माई बाप हैं, नात रिश्तेदार हैं, देखिहीं उ का कहीं कि हमारा लड़किया ऐसे, हमारा जाए ऐसे, मतलब जैसे उ करत वैसे उहो करहीं, हाँ? एक बात कान खोल के सुन लेहु, जितना तोहन ई गंदगी फैलाए है ना, एकर पूरा हिसाब देक पड़े। अब हमरे हाथ में कौनो कर बल छल ना आए न, तेरी माँ तोहन के ना बैठाए के ऊ पिटान पीटी दे ना कि पूरा एकदम हालत खराब होई जाए। बाकी लड़का के कही जाए कि ऐसे जिन करा, अपन नीयत सही करा, अपन हेई सही करा, अपन फलाना ढिमकाना सही करा। अरे तेरी तो जब खोल खोल के देखबू त केकर नीयत न खराब होए? जब अपोजिट मेल फीमेल को था अट्रैक्शन बा त काहे न होए? हाँ, तू खोल खोल के देखबू और कहबू लड़कन के कि अपन नीयत सही करा। हम तोहसे बताए देत है, इतना बहुत गंदा लगत है। अगर ई वीडियो तोहन के लगे पहुँचत ना, सुधर जे तेरी, नहीं ते बहुत खास कई के ना जौन है यूपी बिहार के लड़की हईन ना, तो कुछ ज्यादा ही नेता बनत हईन, ठीक बा। हम तो कहते भैया जे आस पास के तोहरे जान पहचान में होए ना, एक एक लोग के पकड़ के मारे, ठीक बा। अरे भाई हम कहत हई थोड़ा सा सामाजिक बनावा, थोड़ा रे कुछ अंदर क्रिएटिविटी लावा, कुछ टैलेंट दिखावा। जैसे बड़े बड़े लोग पदक जीतत हन, मतलब कुछ अच्छा कइ सका। हाँ, डांस कर, थोड़ा सा मर्यादा में रख के डांस, कौनो गलत बात ना हो, ठीक बा। एक्टिंग कौनो गलत बात ना हो। रातों रात में एक दिन में काय फॉलोअर 10 लाख, 20 लाख लेके का करबे तई? में डलबे फॉलोअर लेके, हाँ? अरे कम से कम थोड़ा मर्यादा में रख के डांस करे, थोड़ा अंदर टैलेंट दिखावे, हाँ? तो अपने ही देश के कुछ लड़की हईन जवन की एवरेस्ट पे चढ़ जात हईन। आई दलजीत कौर अबे कालई एवरेस्ट पे चढ़ गई, हाँ? बाकी आई एक लड़की देखत है गोल्ड मेडल लेके आई बॉक्सिंग में, और तू तो नहीं माँ बस हाई, हाई से, हाई से, हाई से दिखाए, दिखाए के, हाँ? अरे कुछ ढंग का डांस कर, डांस बुरा नहीं है, थोड़ा ढंग के कुछ कर, खूब नाम कमा, अच्छी बात बा भाई, बाप महतारी के रोशन कर, समाज के, अपने जात परिवार के, देश के नाम रोशन कर, वैसा लगे कि हाँ होत है। बाकी यही इतना अश्लीलता, इतना गंदगी फैलाए से कौनो मतलब नाहीं ने, ठीक बा। प्यार से भी समझावत है कि तू लोग समझ जा, ठीक बा। और बाकी थोड़ा लिमिट में रखा, और बाकी आजकल चलते ही बा जैसा ट्रेंड में थोड़ा बहुत, लेकिन इतनी गंदगी मत फैलाओ, ठीक बा। बाकी समझ जा, वीडियो होइ सकत भाई लोग शेयर कइ दा। बहुत बहुत धन्यवाद।